है, कबाड़ ज्यादा पाइ गए, उहे तोड़त है का ई? रह जा भैया, रह जा, रह जा, ए, अरे भाई रे, अरे, ए, भाग बे, मोटरसाइकिल। हो अमवा महुआ के झूमे डालिया हो, अमवा महुआ के झूमे डालिया, तानी ताका ए जीजा अपने सढ़ुआइन की ओरिया, खिलल जो बनवा उनके। का बा, काहे हमका बुलाया हो? अरे यार, बहुत याद आवता है यार। अच्छा, वो जौन तोर बाबू भैंसी बेच देहन का? नहीं, ससुर के नाती, भैंसी एक नहीं कहे, भैंसों को याद आवता है, मूड खराब करते हैं। तो? अरे यार, उनका। अच्छा, ये उनका? हाँ, लहरतारा का। तो यार, होमा हम का कह सकी थी? ए भाई, कैसन जुगाड़ लगाओ, मिलवाओ यार एक बार चल के ना। रुका, कुछ सोचत ही। एक जुगाड़ है। कौन? फटा फटा एकदम कपड़ा पहिने, अब चला भीख मांगे जाए। ए यार, तू तो ऐसा चीज बता बता पहिरे क्या, चार महीना और देखे के बाद गरियावें हमका। तो एक काम करा। हाँ। चला ना, हम तू कबाड़ हेरा जाए। तू तो ऐसे कहता कबाड़ जाना, मैं हमका टाई बेल्ट पहन के चले का कबाड़ बिने, बात करता है तू यार। तो भाई, मेरे पास अब कौनो जुगाड़ नहीं ना, फिर ऐसे बैठे रह जा। नहीं, ठीक है, हम करब यार, जानता है। हाँ, चला। लेबे? बढ़िया कबाड़ हेरा जाए। लेबे? चला। चला। ए, लोहा हो, टीना हो, प्लास्टिक हो, कबाड़ हो, लाई के सब हमका दइ दिया। अरे माई रे, अरे माई हो। कबाड़ हो, जल्दी लेके आवा, दइ दिया। ये से मर गई, तो के आए कबाड़ दे आए। लाग गए इतना ते तो देखात नाहीं ने, हैंडल पकड़े है। अरे तो का करी अबे यार? भाई, जौन हाथ मारता है, बत्तीसों दांत गिर गए, बताइ देत ही। ना, एक ही पहले चुरा, एक से उचारे के पड़ी तोका। दिमाग जिन खराब करा करा। लाया कुदा देन है माँ। यह सटीक रास्ता है कि लगता है। हाँ भाई, सटीक है, बताता है, मैं बोए हैं पियरा, चला हियाँ से निकरा। रिमा बचा है, टूट गया? गोल गोल है एकदम। और कैसे रहे रिम? तो गोल गोल बहुत कहते ही। चला निकारा। एकदम बोल दी, ए, टीना हो, प्लास्टिक हो, कबाड़ हो, आइए ना आपके गांव में कबाड़ी वाले। हियाँ के दे कबाड़ तो का है, हियाँ के दे। अब भाई अकेल जाबो कर, हम लौट जाब घरे, बताए देत ही। नहीं भैया, चला गया यार। धक्का मार भैया। कहो, घर आई है या कन्फर्म है? अरे यार, बताए नहीं, घर मा किनारे आए, किनारे ही है यार, समझे नहीं? अच्छा, केउ देखाता है? नहीं यार, केउ देखात नहीं ना अभी। लहरतारा, ए हमार लहरतारा, एक दान दर्शन दिखाई दे अपन। कहाँ गए यार? हमका का ठेलत, मूड ना खराब करा करा। ई का बात है? ई का होता है? कबाड़ हेरत ही हम सब। अरे तो हियाँ कबाड़ धरा है मड़हवा में? अरे तो हम कहे माल इकट्ठा कइ धरे हुए ना हो। और का? इकट्ठा धरे ही हम। बोलावा नहीं पाया को आखिर। अरे तो हम सब कबाड़ी मतलब टैक्स बचत के लिए हम सब आए चोरी चोरी खरीदे। चल पहले चल बताइए, यहाँ, यहाँ बताई तो कहन। छोड़ दे भैया, रह दे। दुआरे चलत बताई तो कहन। पहले बताओ, चुप्पे बैठ ना, बैठ। हाँ भैया, हम बैठ जाते हैं। का कर तोल हमारे? भैया, कबाड़ हेरत है, सही सही। कबाड़ धूरे में गड्ढा में बिना जात है। अहीं का करे पछोरवा आ रहा तू? हैं? बताओ तो, कबाड़ हेरत रहे। कबाड़ ऐसे हेर जात है? नहीं, नहीं, गलती होइ गई भैया। जैसे गुड़की बैठी है हाथ जोड़े। मारे है जीव भी आए, हमारे ही कबाड़ी आवत जो नाटे अगवारे टहरत है। बोला बोला खरीदत है, बेचत है। अब आके चोरी करे आए हैं, चोरी करबू तू? नहीं, नहीं भाई। चोर ना भाई हम। चोर ना, हम सही सही। सही सही? हम सही सही चोर ना भाई, हम सही सही कबाड़ हेरे, हम कहे धरी हो भाई यार, खरीद ले बोलाए के, लेकिन अब वो लगते रहे तो भाई। का करे पछोरवा भाट पर आज तू? अरे तो का करी, आज ऐसे चला आए हैं। रहा दे, ए भैया, रहा दे, रहा दे, रहा दे। आज बाद आउबे कि नहीं ते? बता। ना आउब आज बाद। ना आउब। एक दाँव ऐसे भया है। रहा दे, रहा दे। बहाना है। रहा दे भैया, रहा दे। ए। दोनों मिल का दे। कहाँ गए? साला बहुत मार मारिस। अखिलेश, कहो अखिलेश। का बा? हुआँ का करता तू? अरे बैठा है, डर मारा होगा बिना। पहले नीचे उतरा तो। नीचे उतरे ना जानित यार। जब नीचे उतरे ना जानते, चढ़े कैसे तू? निचवा से चढ़े हम। हाँ, तो निचवा से ऐसे उतरा। ना उतर पाओ भैया। जब ना उतर पाओ, का करे हमका लिया के हियाँ? तोहरे खातिर हम मार खाए। अब कहा दी उतर ये, एक आध हमारा पक्का कटहरा से नीचे चला हुआ भाई तू। नहीं भाई, महाराज जी, हम आवत है यार। आवा जल्दी। पहले हेमू आवा। जब तू घर ना जानते तो काहे का उहे घर अटे? अरे तो किनारे रहा है यार, अब चला गए हैं, शक रहा है। का शक रहा है यार, तोरे खातिर बताओ, इतना मारिस गोदे गोदा पीछे। अरे तो गाँव क्या का इतना ना कह सकते का? गाँव के तोरे चक्कर में हम कहाँ जाई? अच्छा ही है भैया, लेकिन मसाज बहुत तगड़ा करिस है। हाँ, तनी देर रुके और करवाए ले होते, काहे भागे फिर? मौका पाए ना हम। मौका पाया, चला। ए पुरान प्लास्टिक हो, ए पुरान मोरचान लोहा हो, ए लालटेन टीना हो, ए डिब्बा हो, लाइके दे दे तो हाय आ गए पुरान आशिक। ई का बा बे, पुरान आशिक? अरे तो मान ला हमार आवाजिया सुनत का पता बहरे आ गया जहाँ घर हो यार। हमका लगत बच के ना जवइया हियाँ से तू। तैं दिमाग सही कइके बोला। तो का कही? हाँ, चला अपने साथे मऊ पिटवावा ही। आज हो या भियान हो, इकट्ठा कहे रहो, हम आउब त हमका दे देत जाऊ कबाड़। ये खाए कह दे, एको ढीला माटी बहावे जिन कहा, अकेले जुटा रही हम। ऐसे तो होबे करत है। काका लहर तारा घर तो। अबे लौंडे तौनहन फिर आइए। हाँ काका, पुरान माल ढूंढत ही। अबे ई बताओ, जब पुरान माल हेरत हा तो का करे लहर तारक पूछत हा तै? अरे लहर तारक हमें बिना पूछे तो उनके घर हमारा ढेर माल बचा है, मतलब पुरान कबाड़ बचा है ढेर, वह ले जाए के है। अबे ई बताओ, तौनहन घर कहाँ बाटे? हमारे घर खेते में बा, इनके घर का होती जहाँ इनके दादा पुश्तैनी जमीन रहा, वहीं बनवाए हैं। अब है मारा भाई फरुहा, दो तीन फरुहा मनई बन जाबे, इहो जान लिया। तोसे सब ना पूछत है कि तोहार घर जमीन पे है कि आसमान पे है। पहले बताओ कौने गाँव से आए हते? चुप बे। तोहसे गाँव का ना पूछत है तो कहत यह कि चुप बे। पहले बताओ कौने गाँव से आए हते तोहन? चुप बे। तोहसे गाँव का ना पूछत है तो कहत यह चुप बे। अब है गाँव ना दो चार लौंडा बोला, अब ना ठोकवाउब तोहका हम। अब भाई माँ मूड ना पिरात है। फिर मूड खराब करे है। अरे यार काका, हमरे गाँव के नाम है चोब्बे। चोब्बे, ई सब कौन गाँव के नाम आवे तोहरे? असल में काका, हमरे गाँव जे बहरवासु आवत है ना, हाँ। तो हमरे गाँव वाले के बिगड़ देते हैं, तो हमरे गाँव वाले बटुर के चुप हो जाते हैं। नहीं, मेरे गाँव के नाम पड़ गए चोब्बे। अच्छा। लहर तारा घरा कौन कहती है? लहर तारा? हाँ। अरे उनके आदमी आदमी के नाम बतावा। मुसई। हे, ऐसे चला जा, अगुआ बाटे वह बगलिया। चलो। मारे पगलवा यहाँ 1 घंटा से यार। ना ल्या, खाइ ल्या, हमेशा चिल्लात रहत हू सब जनी तू। लार, तारा घर कौन? अरे तू हियाँ का करे चला आया? मिल गई यार, हम तुहीं से मिले आए ही। चला जा तू ना, हमरे घरे के मनई जान जइहैं, तोहका बहुत मरिहैं। अरे काहे मरिहैं, हम सब कबाड़ी धंधा करे जान ला। ई बतावा, तू मारू आपन जिंदगी एकदम बर्बाद कइलू सही सही। बतावा, ई झोपड़पट्टी मा रहत या, छेड़ी जिया या, तोका हमरे साथे चले के रहा बढ़िया। हाँ, सीमेंटिया चद्दर के घरे में रहतू तू। अरे तो बैठका या बना है, फालतू ना बोले ऊ। हाँ, कौन तू बहुत बड़ा घर बनवा लीन है? तू यार, हिम न तोका लिए आई। चला जा तू, हमका भुलाइ जा, बताइ देत ही। काहे भुलाइ जाई तोका? प्यार करे त काहे भुलाइ जाई हम? अरे, हमार बियाह होइ गया बाटे अब। तोहार बियाह होइ गया, हम तो रंडुए रहि गए। तो तुहू कइला ना, काहे रंडुए रहि गया है? मिलते ना, ना का तो हम ओ लायक का। जा, चला जा ना, हम बहुत डराते, अगर हमरे घरे के मनई देख लेइहैं ना, हमरो जियब हराम कइ देइहैं। आओ चला यार, काहे के घर उजड़बे? अरे यार, घर उजाड़े ना आया ही। अरे, कबाड़ उबाड़ है कुछ? कबाड़ ना बाटे। दे ला कबाड़, अगर देउ तब जाब ना, हम जाब ना। अच्छा? हाँ। चला देत ही घर में कबाड़, आवा। चला, तू चला, हम आवत ही। चली हमहू। अब भाई जाओ, तू हो गई, मार भाई मुन्ना टूट गए, तू जा वहीं खड़ा रहा, हम आवत ही, ठीक है? यही जाल, लेके आओ जल्दी। जाता ही हो। अच्छा जा, ज्यादा खुश जिन होवा। तू जा लखा हुआ, हम आवत ही। जा, हम ही यही ना। साला कबाड़ ज्यादा पाइ गए, उहे तोड़त है का ई? रह जा भैया, रह जा, रह जा, ए, ए, अरे भैया, अरे, ए, ए, भाग बे, मार साइकिल। कहो, जब अंदर गया तू कबाड़ ले यार, काहे एक बैग निकल के भाग गया? अरे भैया, हमारे साथे धोखा होइ गया है। का भा, बतउबे? बतावा, इनका हम पहले से कितना मयात रहे, मेला में, बाजार में चाट, चाउमीन, बर्गर खियावत रहे, लेकिन अंदर लइ गई। अरे तो यार, बतिये का भा, बतउबे, अंदर लइ गई तो? अंदर लइ गई, हमरे साथे बहुत गलत बा भाई। का गलत भा? अरे यार, हम तो कहे आज मिलब यार, लेकिन अंदर गए यार, ओकर आदमी आलू छांटत रहा। उहो रहा का? हाँ, दे दना दन आगे पीछे मार लो, हमार दन पीट के बहा दीस हमका। अरे यार, हम जाने तू कबाड़ तोड़त है, ढेर पाए है अंदरवा। हाँ यार, हम कबाड़ तोड़त है ना, वहाँ आऊ ना सकत है तू। अरे यार, का भाई, अब तू कहे अंदर आया जिन। अरे भाई, बहुत धोखा बा, लइ चल घरे भैया, कैसे न। हाय, बहुत पिराता है। अरे मारिस भैया, बहुत मारिस, दाएं मारिस फिर बाएं। अरे बहुत पिरात बा भैया, भैया, अब ऐसा करम नहीं करबे। अरे, बहुत पिरात है। गाँव वाले के बोलाई उतरवाए बरे तोका? अरे नहीं यार, कैसे उतार, ऐसे आराम से, नहीं बेइज्जती होइ जाए। ये तोरे प्यार भूत उतरी हुए होए अब। उतरबे आराम आराम से। अरे, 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 अरे। शुरू मारिस ना बिरान यार, बादो हम लेकिन यार जनाती है। चला। बैठा आराम से ही। अरे, एक काम करा यार। का? जा यार, क्योंकि कौनो टीप हो लेके आवा, लगाए दे यार, आराम होइ जाए तनी के कुछ। लेके आवत है। ये है ना, उठा यार, ट्यूब के लाए ही। अरे, लगा इसे। कबे ही कौन ट्यूब लेके आया था? तू ही कहे कौनो ट्यूब लेके आवा। अरे यार, कौनो ट्यूब मतलब तुमको लगावे वाली ट्यूब बताए रहे यार की। हाँ, तो इहो तो लागत साइकिल में। तो हम साइकिल है हमरे लगाउबे? अच्छा, वो ट्यूब कह रहे हैं? और नहीं क्या यार, तू लेके आया यहाँ। ऐसे हम पंचर भाई, हमका और आया तू पंचर बनावे भी नहीं कहते। चला ठीक है, हम जाते ट्यूब लेके आओ, जानता है? हाँ। तू हरदी तेल लगवाए ले, बढ़िया नहाए धोए ले, कल फिर चले के है। अरे तो भाई डंडा ना मारा, फूट गया बे, मैं इस तरह बात करबे तो। इतना देर पर बने का तोका सुना, अब ई करम छोड़ दे भैया, प्यार वाला चक्कर। जा तही लेके आवे। हाँ।